यार शिवम, बहुत लेट हो चुके हैं, मैनेजर साहब आ गए होंगे। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अच्छा, ये बताओ, मैनेजर तो नहीं आया ना अभी? अभी नहीं आए, चाबी दीजिए तभी तो खुलेगा। चाबी दो, ये लो। आइए। साहब, काल से जल्दी आवा करो तो चाबी हमका देके जावा करो। साहब, बाहर लागत है गर्मी, अब दरवाजा खोल के हम अंदर बैठा करब। तुम चाहे बजे आए हो। अच्छा, बैंक का रुपया नहीं रहता क्या अंदर? चपरासी, चपरासी चाबी ले हैं। सर जी, गर्मी बहुत होइ रही है, आज कुछ चाय पानी का जुगाड़ करो, ठीक, ध्यान दिहो। हाँ। हमारे बैंक में आपका स्वागत है। बैंक आपसे आपका पिन, सीवीवी, ओटीपी कुछ भी शेयर करने के लिए नहीं कहता है। कृपया अपना पिन, ओटीपी किसी को शेयर न करें। सावधान रहें, सतर्क रहें। स्वागत है आपका हमारे बैंक। ओके, बात लग रहा। नमस्ते मैनेजर साहब। नमस्ते। वो दोनों कामचोर आ गए? हाँ सर। घूस पा के नौकरी पा गया, अपने आप को मैनेजर समझ रहा है? चल मैनेजर बजा। अरे सर, मैं तो साफ कर रहा था। चल जा, साफ कर रहा था, काम धंधा कुछ नहीं है। कैसे रे हेमंत, यहाँ आओ। Yes sir. ये देखो, पिछले 3 महीने से बैंक में एक भी एफडी नहीं हुआ है। मुझे आज के आज, ये मंथ क्लोजिंग है, आज या कल 2 दिन का मौका है, 2 दिन के अंदर मुझे 5-5 लाख की कम से कम चार एफडी चाहिए। उसके लिए तुम कुछ भी करो, कैसे भी करो, वरना मैं तुम्हारी नौकरी खा जाऊंगा, गधे कहीं के। चलो जाओ। सर, मेरे पास पर एफडी पर एक स्कीम है। क्या स्कीम है? सर, कि पर कस्टमर को एक एफडी पर एक रशियन दे दी जाए। रशियन दो या नेपाली, मुझे इससे कोई फर्क नहीं पड़ता है। मुझे इस महीने पांच एफडी चाहिए तो चाहिए, हर हाल में। सर, 5 लाख की पांच एफडी मुझे चाहिए। हो जाएगी सर। रशियन बांटो या नेपाली, मुझे इससे फर्क नहीं पड़ता है। ओके सर, जाओ। हो जाएगी। उठ बे। कौन है बे? का काम है भैया? अबे, ये ड्यूटी दे रहे हो, सुअर है बे। काम का है, काम बताओ। बप्पा का पैसा निकलवा। तो पैसा निकलवा देना, वो कैशियर साहब के लगे। तो बैठो ना, तुम खड़े रहो। हाँ बाबू। ओ भैया। हाँ, हाँ। का है? हमारा मोदी वाला पैसा आवा है। मोदी वाला पैसा आवा तो हियाँ का कर रहा हूँ, वहाँ जाओ। वो नहीं करत का? और का? ओ भैया, ओ भैया। हाँ बेटा। हमरे बप्पा का पैसा आवा है मोदी वाला, निकाल दियो। तो रुपए कौन लेगा, कौन निकालेगा? हम निकालब। पासबुक लाए हो? लो साहब। तो पिताजी कहाँ हैं तुम्हारे? पिताजी बहुत बीमार हैं। हाँ, तो ये तुम्हारे मामा जी का घर नहीं है जो मुंह उठाए चले आए, बैंक है। पिताजी को लेके आओ जाके। ये लो। और तुम्हारे पिताजी की केवाईसी नहीं हुई है। अरे साहब, निकाल दियो। तो 1 नंबर काउंटर पे जाके केवाईसी पहले करवाओ, फिर रुपया निकलेगा। अच्छा साहब, 200 रुपया दे दियो, नहीं तो हम घर नहीं जा पाएंगे। क्यों? एक क्वार्टर हमका लिए के जरूर पड़ी। निकलो यहाँ से। अरे, 250 काट लियो पिछली बार। सिक्योरिटी, इसे बाहर निकालो। कहाँ कहाँ से चले आते हैं। चलो। अरे साहब, तुम ही पैसा निकला दियो। अरे, हमारे पास पैसा नहीं है, तब तो हम सिक्योरिटी के नौकरी कर रहे हैं। आधा क्वार्टर पिला। अरे, आधा। देख कैसे बैंक वाले पैसा ना निकली हैं। का है, का बड़बड़ा चले आ रहे हो? अरे हाँ, पैसा निकराओ। पैसा निकराई? हाँ। पैसा निकराए तो जाओ मैनेजर कैशियर लगे जाओ, हियाँ का खोपड़ी खा रहे हो? मैनेजर लगे जाओ, मैनेजर के पूछताछ लगे जाओ। ओ कैशियर साहब, हाँ, पैसा निकालो। किसने भरा है विड्रॉल? नाम की जगह पे आईएफएससी कोड डाल दिया है। अरे साहब, दीदी, हम भरे नहीं, तिबारा उनसे भरवा के लेके आए हैं। जाओ, फिर से भर के लाओ जाके इसको। नमस्ते बाबूजी। नमस्ते, नमस्ते। हमका एफडी करावत रहा बाबूजी। एफडी कराई हो? 50 रुपया वाली औकात नहीं, एफडी कराई हो तुम? 50 वाली नहीं, वह जो स्कीम चलत है यार तुम्हरे हुआँ कौन हो? स्कीम? हाँ। 5 लाख वाली? एफडी कराओ। हाँ बाबूजी, आओ। अरे बैठो आए। आओ, बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो। तो कौन 5 लाख वाली एफडी थी? हाँ जी, वो कुछ मिलत है साथ में। अरे रसियन है। रसियन है आही? हाँ। वह कर रसियन नहीं तो नेपाली मिलिन जाई। अरे कौनी मिल जाए बुढ़ापा में नो। और साथे 27 दिन मा पैसा डबल। हाँ, तो करो फटाक से, वह वाली हमारी। ए सिक्योरिटी, एक कुर्सी लेके आओ। ला रहा हूँ। तो देखिए, हमारे वहाँ 5 लाख की एफडी कराने पर साथ में एक रसियन फ्री मिलती है। बूढ़ तो ना मिली? अरे, एकदम जवान मिली। तो अंगूठा लगाई साहब इनका? हाँ, हाँ, अरे, लगवाओ। जमीन लिखाई हो का हमारी? साइन करत हो? साइनो करे के पड़त का? और का? हम पढ़े लिखे कहाँ? तो अंगूठा लगाओ। जमीन नहीं लिखाई भैया? नहीं, जमीन वमीन ना लिखाई जाए। अब ये अंगूठा रसियन को छुआया जाएगा। अच्छा। नाम का है तुम्हारा दादा? भरोसे दीन। भरोसे दीन डाल। गाँव? गाँव पूछे ही होगा। हाँ। अरे, देवता पुरवा। वहीं पे रसियन डिलीवर की जाएगी ना। Home delivery. Home delivery ना करियो, हमका बता दियो, नहीं तो घर मा मार कराई होगा। का बियाह वियाह होइगा का? अरे, तुमका उम्र देख नहीं पता लागत। हाँ, तो गाड़ी में मोबियल है ना? मोबियल? कोई शक है का? इंजन नवा है बिल्कुल, मॉडल पुराना हो गया तो का करे? चलो ठीक है, आपका धोखेबाज बैंक में स्वागत है, आपका एफडी हो गया। अच्छा भाई, यो का लिखा है? भरोसेमंद बैंक ऑफ नगराम। आप हम पे भरोसा करें, हम आपके भरोसे पे खरे उतरेंगे। और कभी पैसा लेके भागेंगे नहीं। तो बढ़िया है। हाँ, ठीक है। तब जाई भैया? हाँ, आप जा सकते हैं। तो मिल जाई ना? मिल जाएगी, आप कुछ दिन बाद आइएगा, अपना ले जाइएगा। ठीक भैया। ठीक, ठीक। नमस्ते भैया। नमस्ते। अरे सर जी। हाँ। आज तो काम होइ गया है, कुछ हमरो जुगाड़ पानी देखो। चलो, शाम को तुम्हें बंटी बबली दिलाता हूँ। ठीक, ठीक। एक होइ गए है, अब चार पांच और भेजित है एफडी वाले। देखो, आज मुर्गा फंसा दियो। हाँ, ऐसे ही रसियन के दीवाने मिल जाए तो अपना भी काम हो जाए। हाँ, हाँ, ठीक साहब, अपनी कुर्सी पहुँचो, अपनी कुर्सी। देखो, भेजना काउंटर पे। हाँ, हम भेज रहे हैं, भेज रहे हैं। ओ तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला यारा डिस्ट्रिक्ट, मलाई बर्फ लागेलू। आवे द हमका शासन में, रसियन बटवा देब राशन में। भैया। जी, बताइए। हमका पैसा निकलवावे का है। तो विड्रॉल भरिए, निकलवाइए। अरे, हमका आपन पैसा नहीं निकलवाए का है, अपने आदमी के निकलवाए का है। अपने आदमी के निकलवाओ? हाँ। तो आदमी के लेके आओ जाए। अरे, वो नसिया खाता मरी रहा है, ऐसी वैसी का बताई, 5 लाख जमा कइ गा रहे हैं बैंक के। 5 लाख जमा कइ, स्कीम वाला? हाँ, हाँ, वो स्कीम वाला, एफडी वाला कौनो है? हाँ, एफडी वाला है, लेकिन वो ऐसे ना मिले, आप अपने आदमी के लेके आओ जाए। अरे, वो नसिया खाता नहीं भैया, निकाल दो लौंडे का, मेरा बड़ी तबीयत खराब है। ऐसे ना मिली, 5 लाख का 4 लाख मिली अगर पहले कटोई हो। फिर ये कौन बात? अपने आदमी के लेके आओ जाए। पूरा 1 लाख कट जाए? 1 लाख कट जाए, अपने आदमी के लेके आओ जाए, ऐसे ना। जाओ ना, ऐसे निकाल दो भैया, वो नसिया खाता ही ना। ऐसे ना निकली, कुछ नियम कानून हुआ था बैंक के। निकल जाओ तो अगर। जो कुछ नियम कानून हुआ था बैंक के। जाओ लेके आओ जाओ अपने आदमी, ऐसे ना निकली। ई नासिकाता है ही नहीं, ऐसा है। अब हिन डाको बोलाए लेके आई थन। हाँ, लेके आइए। जा रहा साला को परीक्षा है हमार। यह नासिकाता है, बार बार पैसा नहीं निकाल रहा हमार। जौन पैसा स्कीम के तहत जमा करके रहो। हाँ, वह वाला। हमका स्कीम स्कीम ना चाहिए, पैसा पूरा निकाल दियो। निकाले का अथॉरिटी हमका नहीं है, मैनेजर का है, कैशियर साहब जाना है, हम खाली जमा करी थे। अरे जमा करे के सब नहीं रहा। हाँ, तो जमा करे के रहे, वो स्कीम के तहत तुम्हारा पैसा रहे। तो स्कीम वाला पैसा ना चाहिए हमका ना, पूरा 5 लाख दे दो हमारा। दादा की स्कीम आए गए है रसियन, कहो घरे भिजवा देंगे। रसियन? रसियन आई है स्कीम में, स्कीम वाला पैसा। की लागे दियो बताओ, हाँ? 28 शकल देखो जरा शीशा में नु। 28 में जो लड़का हुए पीछे पड़े, ये सारा में पैसा हमका चाहिए, 5 लाख हम नहीं जाने दे। नहीं, हमका पैसा चाहिए। अरे ना, बता रहे हैं, अगर पैसा ना लेके आए, बता रहे हैं। सिलबट्टा तो आपको कुछ ना, बता रहे हैं। बड़ी शकल वाली लौंडे पीछे घूमत है। कहाँ मैनेजर हैं? कहाँ? तब मैनेजर? अंदर है मैनेजर। 5 लाख रुपए जमा करो, मामूली बात। भाई साहब। अरे, वहाँ पैसा नहीं निकाल रहे हैं। कब जमा किया था आपने? साहब, ब्याज नहीं है, जमा करे हम पहले। चलिए, ठीक है। तो बताइए, क्या नाम है आपका? भरोसे दीन। ऐसा है भरोसे दीन जी, आपके अकाउंट में केवाईसी आपका नहीं है, तो अपना केवाईसी करवा लीजिए। जो का हो साहब? केवाईसी जब तक नहीं करवाएंगे, तब तक आपका पैसा नहीं निकलेगा। तो कर दियो फिर। केवाईसी यहाँ से नहीं होगी, पहले आप पैन कार्ड बनवाइए और आधार कार्ड लेके आइए, तब आपकी केवाईसी होगी। यो पैन कार्ड कहाँ बनवाई जाए? पैन कार्ड, आपका निवास प्रमाण पत्र बना हुआ है? अरे साहेब, तब तो नहीं मांगे रहे एको कार्ड, न पैन कार्ड, न लेबर कार्ड, कुछ नहीं मांगे रहो। बैठ जाइए भरोसे लाल जी, बैठ जाइए, गरमाइए नहीं। अरे हाँ, पैसा 5 लाख रुपया कौनो मामूली बात? देखिए भरोसे लाल जी, बैंक के कुछ नियम होते हैं, हम लोग उन्हीं के आधार पर चल सकते हैं। आपको जब तक कागज आप नहीं लगाएंगे, पैसा आपका विड्रॉल नहीं होगा। प्रधान जी से अपना निवास बनवा लीजिए, तब आपका काम हो जाएगा। अरे, ई सब तुम्हार नियम, जब निकारे के बिरिया तबहिने आवत है, जमा करे के बिरिया कोई नियम नहीं बताओ तुमन से। यही होता है, अब आपने उस टाइम कागज नहीं दिया था, जमा हो गया था। जमा होने के लिए जमा हो जाएगा, लेकिन निकलाने के लिए आप ही हैं। हमें ये देखने के लिए बैंक को, हमें कुछ नहीं चाहिए, लेकिन बैंक ये सॉफ्टवेयर है, ये वैसे मांगेगा तभी इसमें पैसा निकल पाएगा आपका। तब तो कहियो या स्कीम है, वह स्कीम है, यो मिली, वो मिली, जमा कर दियो। अब फिर निकाले के बिरिया कानून नहीं बतावत हो। डॉक्यूमेंट ले आइए तब निकल पाएगा, ऐसे नहीं हो पाएगा। उसके लिए हमें माफ करिए, अब उसमें हम कुछ नहीं कर सकते हैं, आप जाइए। पैसो न निकली तो बुढ़ेवो मारी, अब का होई? अरे साहेब। हाँ। तुम थोड़ा बहुत जो लिए खो ले लियो, दे दो, नहीं लफड़ा हो जाए घर में। देखिए भरोसे लाल जी, उसमें हम कुछ नहीं कर सकते हैं। हमने जो आपको बैंक के नियम थे, हमने आपको बता दिया। कृपया करके टाइम ना हमारा व्यर्थ करें, आप जाएं और अपना डॉक्यूमेंट लेके आएं, तब आपका पैसा निकल जाएगा। हमें उसमें कुछ नहीं चाहिए, आपका पैसा आप ही का है, आपका पैसा श्योर रहेगा। ऐसे नहीं दे पाएंगे, हमें माफ करिए, जाइए। अब का होई यार, लफड़ा होई गवा। अरे प्रधान जी, जय राम। जय राम भैया, जय राम। बैठो, बैठो। का बात? अरे थोड़ा काम रहा है, निवास बना दे तू, बैंक मांगिन है। ए, प्रधान के द्वारे बिना काम के कोई आवत है? अरे प्रधान, का बतावा जाए? कुछ पैसा परी, 100-200 दे दो। अरे पहिले वो काम हो जाए, 100-200 तुम दे दिया भाई। चलो ठीक है, ईमानदारी का दे जाओ है, और कोई बात थोड़े नहीं। नाम का है? भरोसे चंद। भरोसे चंद। कै लड़िका है? लड़िका दुई ठे हैं। चलो ठीक, लिखे दे रहे हैं, लेकिन आए पैसा ईमानदारी से दे जाओ। लो, ले जाओ, हुआं निकलवा लियो जाए, ठीक? ठीक। पता नहीं, बिना काम के तो आवत नहीं साहब। आधार कार्ड दीजिए, अपना पैन कार्ड दीजिए। ई देखो, ई कार्ड बना के दीन ही। अरे, ये तो आप मुझे ड्राइविंग लाइसेंस अपना दे रहे हैं, ये आधार कार्ड है। पैन कार्ड दीजिए, पैन कार्ड। आधार कार्ड चलिए, मैं आपका लिंक कर दे रहा हूँ, पैन कार्ड भी चाहिए हमें। और तो नहीं जो बता रहे वो सब। ये लीजिए, आधार कार्ड हमने आपका लिंक कर दिया है। अब आप पैन कार्ड बनवा लीजिए। यहाँ से जाइए जनसेवा केंद्र, प्रधान जी ने आपको निवास लिख के दे दिया होगा ना? हाँ। जनसेवा केंद्र जाइए, वहाँ पे जाके उसको लॉगिन करा दीजिए। लॉगिन कराने के बाद 15 दिन के बाद आपका पैन कार्ड बन के आ जाएगा। उसके बाद आइएगा हमारे पास, हम पैन कार्ड आपका अपलोड कर देंगे। अपलोड करने के एक महीने बाद आपका पैसा निकल जाएगा। ठीक है? अरे साहेब, 4 दिन से घरे नहीं गए हैं, भूखन मर रहे हैं इधर उधर। तुम बताओ, 15 दिन के बाद वो कार्ड बनवा के लाओ, फिर एक महीने बाद पैसा निकरबे। बताओ, अत्ते दिन हम का करबे? देखिए, उसमें हम कुछ नहीं कर सकते हैं। फांसी लगा के मर जाई का? अब मर जाएंगे तो पैसा आपकी बीवी को ट्रांसफर हो जाएगा। हैं? मरने के बाद आपका पैसा आपकी बीवी को मिल जाएगा। जमा करी हम जिंदा जिंदा, मरे के बाद दूसरे को मिलाए। बैंक के नियम होते हैं ना, उसी के अनुसार हम लोग चल सकते हैं। अब जाइए, पैन कार्ड लेके आइए। अब हमका लागत ना पैसा मिली जिंदा ही जिंदा। अरे यार, सिक्योरिटी को कितनी बार बोला है, डायरेक्ट अंदर मत आने दिया करो। ये फेंको उसको इधर। फेंक दे। हाँ, फेंको। पता नहीं क्या बात, कब चले जाते। अरे साहेब, हमार स्कॉलरशिप आवा है, निकलवावे के। साहेब से मिलो, साहेब से जानकारी लो, हमका नहीं पता। हाँ, बस। साहेब, स्कॉलरशिप आवा है, हमका निकलवावे के पैसा। बाद में आओ, अभी सर्वर डाउन है। सर्वर डाउन है? हाँ, सर्वर डाउन है। अरे, वो बैंक का कामो यह है, हरदम बस लपटाए रहो, जब तक महीना खत्म ना हो, तब तक काम नहीं हो। ये प्रॉब्लम ऊपर से है, सर्वर डाउन है, इसलिए नहीं हो पाएगा। खाना पानी खावा जाए साहेब, ये सब आवे करी है, बंद करो शटर। परेशान करे रहा था। आ जाते हैं लंच टाइम पे, लंच टाइम पे सीधे बोलो कि सर्वर डाउन है। आवे दियो कोनो। हाँ। सर जी, ये केवाईसी वाले फॉर्म इतने हैं और नंबर लगवाना है अकाउंट में। अपना काम करो, कोई आए तो बोल देना सर्वर डाउन है। हाँ, यही ठीक भी है, नहीं काम पेंडिंग में होता चला जाएगा, पेंडिंग। अरे साहब, अब कत्ती देर लागी पैसा निकले? तू फिर आ गया, ईकर तो नहीं आया ना? यो इसका अंगूठा लगवा लो। लाओ। अरे साहब, हम पढ़े लिखे हैं ना, हम साइन करे थे। ये अच्छी वाली बैंक है, काली, यहाँ अंगूठा चलत है। अच्छा। एक इधर लगाओ नीचे। अरे साहब, का जाल लिखवा ले हो का? नहीं, कुछ ऐसा समझ लो, ऐसा कुछ नहीं, हम बच्चे करी थे। नाम क्या है? कलुआ। कलुआ। पापा का नाम? महाकलुआ। अबे साले। चलो लिखाओ सब। हो गया सर। ये लो, गिन लेना। काउंटर पे अरे साहब, हमहूँ के लिए तो पैसा। जाओ, सर्वर डाउन हो गया। चलो। अरे सर जी, तुम्हार हियाँ सर्वर डाउन है, हुआँ हंसराज स्कूल के मा खून पिए हैं। रोज सुबह जाओ, उठा बैठी लगाओ, तुम का का, तुम तो बैठ ही हो। अरे साहेब, थोड़े पैसा निकाल दियो हमारी। अब तुमको क्या अलग से बताना पड़ेगा? अभी बताया ना, सर्वर डाउन हो गया। चलो जाओ। मोबाइल चला के देखा, का बताइए, सर्वर डाउन हो गया, नेट डाउन हो गया। हम जाएंगे, तुम्हारे शिकायत मुझे तक करवाए। कर देना।